आओ भैया। आओ भैया, बैठो, आओ, आओ। बहुत लेट हो गया भाई, अब तक बारात विदा हो जाएगा फिर। इधर बैठ भैया, विदा होइ जाए रहा। कालिन से देखी तो तोहार सबके नौटंकी। बैठ मुन्ना ठीक से। ना पकड़, अब यहाँ पकड़ लो। अब देखे रहो सब, हाँ? कार भाड़ा लेके, ठीक है, परेशान ना हो। लाओ, लाओ, जेकर जौन लावे के होए, लड़का बैठा है। रिसियान रहे हो, बैठा हन बगले, डराओ ना। और सराह जो रह जाइए, मजबूते पकड़े हो अचरा। मीठा बैठा है। हाँ, हाँ, समझाए दो सब, तू ही समझाए दियो, हम यहाँ फालतू में बैठा है। ओ भैया, सराह जरा जाए तो पकड़ लियो अचरा, उनके ना सुनो, ठीक है? अंग्रेजी बोलता है का हम? तोरे ऊपर काल्हि से हमार नजर गड़ी बाटे। ऊपर मरिए हमें ना उठा के। ए भैया, ए, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ भैया। तोरे हियाँ नाउन वाउन ना आया है? नहीं, नाउन है, सुंदरा काकी है, बुलाई का? सुंदरा? हाँ। बुलाओ भैया, पहले तुम सबसे पहले नाउन का बुलाओ, उनके बिना ये पहले कोनो काम ना हो। बुलाओ, बुलाओ। लाओ भैया, सुंदरी लाओ। के आए बुलावत बाटे? का नाउ बुलाए हो का? तू ही नाउ हो? हम तो नाउन हुई, तू नाउन हो, पहले ही बताओ। नहीं, हम तो नाउन हुई। नाउन हो? हाँ। सुंदरी। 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 सुंदर है, बहुत सुंदर है। जाओ, जाओ भैया। बदतमीज ना हो। अभी से हम देखी तो हम चलना चाहिए। अरे, हे चाची, यही हुए दुल्हा। घूंघट काढ़ लेबू तो खाई न पड़े तो साथे के का बताई। अरे भैया, हमरे क्या पर्दा बहुत होता है। बस यहाँ। ये हाँ, गोड़वा निकाल दियो। निकालो गोड़वा। पकड़, हे, पकड़, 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 पकड़। हाँ, पकड़ लो। माने ना करिए। उनके ना सुनो भैया, तू इधर वाला पकड़ो। तू फर्जी ना बोलो यार, तू काल्हि से मूड हमार खराब किए हो। 500 मांगे हो। अरे भैया, हम ले चल के का वो चार ठौरे हमरे के दहारा है, पाँचवा नंबर लाग बा। तू काहे परेशान हो? छोड़ो, हम जाए दियो। अरे कौनो दिक्कत नहीं ना चाची, हम बहुत जने हैं। तू चुपाई मारे बैठा रहो, फर्जी दांत ना चिआ रहो। अरे तो मुन्नू पापा, ओ मुन्नू पापा। कहाँ है भैया? आओ, चीकू पापा, आओ, छुड़ाओ। हे भैया, ये हो, ये ना बस, हम बैठे बात हो, समझ आए के? ना, ये तो ले चले हमें और का बताई। चलो, चलो, कौनो दिक्कत नहीं ना, गाड़ी में बहुत जगह बा, दू ट्रैक्टर लावा हन। हाँ, तू ही लावे है वो। तू फर्जी ना बोले, नहीं दू थपरा मारब तू है। कानी से ध्यान सुलगी बा तोहरे ऊपर। टकलू। बच्ची, जाओ चुप्पे से जूता चुरा के ले आओ, पैसा मिले पैसा। नहीं भौजी, कोई मारे तो? अरे नाही बच्ची, केहू ना मारे, ये तोहार निजी हक आए, जीजा होए तोहार जीजा। जाओ, जाओ जल्दी। अरे गवैया, हमें खवाई लेबो, चार चार परानी चलबे हम। अरे परेशान काहे हो, वह ना खा पिया सब ही नहीं है ना। बड़ी गर्मी है कि पंखो नहीं लगाए पा रही। अरे गवैया, सराजी के चुनरी पकड़ो, सराजी के। पकड़, पकड़ भैया। पकड़ ले भाई, ई वाला कौन पकड़ी? पकड़। इनके मनसिया धूम मोटा रकम कमात है, लखनऊ रहत है। 500 मांगे, 500। 1000, 1000 मांग, 500। 2000 मांगे, 2000। सराजू पकड़। पकड़ी गई, पकड़ी गई। हमें ले जाए तुम्हें कौन फायदा, तीन के दारा है, धक्का ना सही पउबो। वक्कई टेंशन तू ना लियो। हाँ, हाँ, ये बैठा है भाई। बुलाओ, छुड़ावे। कहाँ गए भैया? अरे अब नईकी ले जाओ, पुरनकी छोड़ो भाई। आओ भैया, देर हुआ बा भाई, विदाई करवावे के बा, घाम होइगा। वहूँ चल के कार भार देखे थे। का हाथी, का चिल्लात हो? का है? ये पकड़ लीन। पैसा दियो, छुड़ाओ रोकड़ा भैया। सुनो। बहुत लंग खाए भैया, बहुत मजा किया। लियो, लई जाओ, लेकिन एका छोड़ेउ ना भैया, लई जाओ कोनो मेर, ना उठाओ ना भाई, तो ही लई जाओ। और केहू बचा हुआ है तो आओ भाई, जल्दी से विदा विदाई कराओ, देर होता है। ए, अरे फूफा भाई, देर लगाए हो तू, जल्दी चलो भाई, वहाँ घरहू आज प्रीतिभोज बाटै। नहीं, नहीं, वही हम कही दहन भैया, बस केहू हो चले नहीं, विदा विदाई करावे। ए, ना उनका कि देखो केहू हो, बुलाओ भाई। और उधर माड़ा वाड़ा हिला के व्यवस्था करो, गड़बड़ कहाँ गए? बाबू कहूँ गवा है चौराहा पे अपने यार दोस्त के साथ है। बेवड़ा है यार, पेट में है, चार पेटी खतम करे के चक्कर में बवाल के है रे संजय के। ए, आई, रिश्तेदारी में बेइज्जती करा दो। शांत रहो और जल्दी करो, हाँ, तो हम और काम नहीं, नहीं, हम करे। हाँ, निपटाओ ना, ये देखे रहो, हाँ। हाँ, हाँ। ऊपर ध्यान दे रहो। आओ जे का आवे खोए भाई, देर होल बा नहीं लड़का भैया, हम और छोड़ो, हम जाई। मुँह दिखाओ चाची, मुँह। No, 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 no. छोड़ दे भैया, ए। टीटी, छोड़ो। जा, जाओ चाची, जाओ घरे जाओ। जाओ बस विदा विदाई ध्यान दियो बस, चलो। जाओ। हार गए। ए चाची, लियो 2000 रुपया लियो। थोड़ा दाढ़ी मोछ बनवा लिन करो, ब्यूटी पार्लर चली जावा करो। अच्छा, अच्छा। चल, लड़का उठत बा अब, चल उठाओ, अब होइगा। अब चलो माड़ वाड़ हिला के निकरा जाए घरे, आजे प्रीत भोज बा हुआँ। जूता गायब, लियो। अब खइया सुबह। लाओ भाई जूता उता जे लेहे हुए। जाओ भैया, तोहरे ऐसा चूतिया मनई हम ना देखेन कहूँ। फुफ्फा उफ्फा काहे के ताय हुआ थे भाई? हाँ, फूफा जूता रखा हुआ है। नउवे कहाँ जाके मर जाए बताओ, कहाँ कहाँ मर जाए नाऊ जाए के? तो फर्जी बोलो ना, बस जान ले, थपियाई देउ भाई, आखिरी बचा बाटे। लाओ, लाओ जूता लेके आओ भाई। लाओ, लाओ, लाओ बच्ची दियो। 10,000 से कम ना मांगियो। अरे नाही, 15,000 मांगियो, कम करत करत 10,000 तो मिलिन जाए। हाँ। लाओ बच्ची, पहिनाओ, पहिनाओ। हाँ। अरे रखो बच्ची, मिले, मिले जो कहबू। का चाहिए बताओ? 15,000। 15,000 हो? अब 15,000 नहीं बच्ची, सब अपने हुए सब ही। लियो, लियो, रखो, पहिनाओ बच्चा का। अरे दियो यार, जितना मांगत है, रोज रोज बियाह करत हो का? नहीं बतिया से ठीक बा भाई, सब देखे के बा भैया। दियो जितना मांगत है। लियो, अच्छा, अब ना मुंह खोलो भैया, सब तोहरे, सबका आटे, सब गेद गेदहरन के। ना ली। ना। चाची, तू ही नहीं बोलती हो, को दाएं? जितना मांगिन है भैया, उतरे न देउ। लियो, अच्छा, लियो बच्ची, तीन नोट ले लियो। अब अरे नाउन काकी, तू हिन कुछ समझौती नहीं, इतना हुआ था भाई, ये नट्टी चक दबावा जात है। अरे ठीक है, बियाहवा एक्कै दाईं तो हुआ था, बार बार बारात लेके आई। अब बलाए देब इनके बाप का, 70-80 रुपए में निपटाए दे हैं, ओकरे ऊपर में जाते नहीं। अरे दियो भैया। लियो अब 10,000, अब 10,000 के नीचे हम ना दे पाउब, जे ले जाओ। साले के सब कुछ पार होइगा, आखिर में खइया से होइगा। लियो बिटिया पकड़ो तू, रखो, पकड़ो लियो। ए। लो बहिनी, 10,000 ले लो, कंजूस हैं सब ही। सब पार होए के बाद खइया से करकसा लागे। पहनो भैया, चलो चलिए, चलो। अरे भैया, मान नहीं दिया। अब नाव नहीं अगुआ को इकट्ठा ही लिहूं जाए के। अरे नहीं हमसे ना, घर मालिक से मिलो, मारो इलाज ना कह दिवा मैं। हर जई में मालिक तू ही ना है। और बस कहते मालिक होए। अरे अपने घर से लियो भाई, यहाँ हम लेके आवा हन और दुल्हन के तो विदा करें। चलो, चलो आओ, माड़ बाड़ हिलवाओ, चला जाए। सार दलिद्र बा, कुछ दीस ना है। बच्ची जाओ, कल तोरे भैया का भेजब। हाँ, सबेरे से बैठी हन ही, कोई फूटी आँखियों से नहीं देखिस कि खायो पियो बहिनी या नहीं। हमार अम्मा होती तो थोड़ा ना होते। अरे बहिनी, तू हियाँ बैठी हो? आओ, साग भात बना बा, खा लो, वरना अबे बारात आ जाए, खाए पिए ना पउबू। भौजी, तू हमरे ताईं परेशान ना हो, अपने नैहरन के लोगन के ताईं परेशान हो। हम खाए पिए फिट हन। अरे बहिनी, तू बात बात पे नाराजे होइ जात हो। अरे मत रो हे, मत रो भैया का। आई, बड़ा भारी बा। बारात आइ गई बा, सड़क खड़ी बाटे। आय, अरे बहिनी, जाओ तू ढरकौना वरकौना लेके आओ। तुहिन बुआ हो, तुहिन का देक चाही ढरकौना। भौजी, तुहिन देव ढरकौना वरकौना, हमें ई सब नहीं निक लागत। अरे नाही बच्ची, अच्छा तू बैठो, हम जाई भर के लाई। बहिन के बुआ याद आई हैं। आओ बहिनी, चलो। अरे चलो हो, जा लो बहिनी, ढरकौना दे। आओ, चलो बच्ची, चलो। चलो, दुल्हनिया, चलो। रुकी रहो बच्ची, हम परछे क ताईं सूप लेके आई। अरे, केहू एक लोटा पानी हमहू दे। अकेले चार पेटी सिरजा है भाई, एक लोटा पानी नहीं दे हूँ। पता नहीं कहाँ रहि गई, हमें दिखाई नहीं पड़त है। सगरो गड़ियो आइ गए बाय, पता नहीं कहाँ रहि जात है। हाँ बच्ची, ले बहिनी, और परछो। तू ही परछो भौजी, हमें ई सब नहीं निक लागत। लेते हो बहिनी, तू तो और मजाक करे लागत हो। ल्यो, लो लोटा हमें दो। आओ। आओ दुल्हन आओ, अपने कमरे में आओ। कहाँ जइहें भौजी? अब बिना हम सुई तागा लिए मुहार थोड़ो ना छोड़ब। अरे बहिनी, अब जौन लिए को होय अपने भतीजे और भैया से मांगो, हमसे नाही। हम नहीं जानित, हमका चाही बस। तू हियाँ पहुड़े हो, हुआँ तोहार बहिनी सुई तागा मांगत हैं, 1 घंटा से मुहार छेके पड़ी हैं। अरे तो तोहार दिमाग खराब बा, 2 रुपया सुई, 3 रुपया धागा लाग नहीं दे सकतू, ऐसे हमें जगावत हऊ। अरे घूर, उ सोने के सुई तागा है, काने में पहिना जात है। हमसे बकवास न कर, भाग जाओ यहाँ से। तू से तो बातें करे बेकार है। अरे बहिनी, अब तू मुहार छोड़ो, तुहे मिले सुई तागा, हम कहि दिया तो कहि दिया। नाही भौजी, अब हम बिना सुई तागा लिए मनबे ना। बड़के के माँ कहे रहू दिए का, आज तक नहीं दियो। छोटके के माँ तो हम लाइन के मानब। अरे राम हो, थक गए। बहुत रिश्तेदार देखे, लेकिन यस रिश्तेदार नहीं देखे। सार दुई कौड़ी के रिश्तेदार है, जातो के पैदर गए, अउतो के पैदर आई थन। सार सबकी दूसर जिम्मेदारी दे दी, सबकी दूसर जिम्मेदारी दे दी। अरे भैया जल्दी आओ यार, इज्जत ले लेबो का एकदम से? यहाँ आज प्रीतिभोज बाटे। ओ भैया तू यहाँ बैठो यार, अब नाऊ नहीं रही हो तू। चाचा कुछ ध्यान दियो। हाँ भैया, ध्यान दी थे। देखो हलवाई अभी नहीं आवा, टेंट वाले तो लगावत हैं। अच्छा। हलवाई वाले से बात कर लियो, मनीष के ऑर्केस्ट्रा कहे रहन है। अच्छा। फोन नहीं उठावत हैं। जाओ देख लियो। और पांड़े तो यहाँ चाचा। अच्छा। उनके लेबर लोग कुछ खैस कह दे बाटे। अच्छा, अच्छा। अब जानता है बिजी आदमी हैं। हाँ। हाँ, ओकरे बाद का होगा? अरे फुफ्फा कहाँ रहि गई? उन्हीं के तो हम हेरी थे। यार फुफ्फा परेशान के है एकदम से। पनीर जौन है ना, पनीर ऐसा रखो कि मिले, ओका पोना ला छाँदे के ना पड़े, बेइज्जती होत पोना ला छाँदे के पड़े। हाँ, और थोड़ा जल्दी करो, आदमी ज्यादा लाओ। बहुत थक गया। फुफ्फा? मुँह ताके उतरवायो ना है का? अरे राम। बड़ा वजन बा फुफ्फा। फुफ्फा, बात होइ के बाटे, हम कहेन पनीर पुरहरे रहे के चाही और कोकता कह दी थन, ठीक है? बाकी काला जाम वगैरह रहबे करे। बाकी देखो फुफ्फा व्यवस्था देखो, हम और देखे था ना। No, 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 no. उठ भैया, उठ, उठ। अरे, मनीष से बतला ले, भैया आवत है। हाँ, बात हो गया मनीष से? हाँ, हो गया। ऑर्केस्ट्रा कराए हैं ना, हाँ। हमका थोड़ा मनोरंजन हो जाए, है कि नहीं? हाँ। अभिषेक भैया, हाँ। एक काम करो, अब फुफ्फा आए गए, इनका लेके चले जाओ मंडी और चार बोरिया आलू ले आओ, ठीक है? फुफ्फा चलो इनके साथ मंडिया। हाँ। जाओ फुफ्फा, जाओ, चला जाओ। मंडी नहीं, मड्डा चला जाओ यार, तोहर सबके दिमाग खराब बाटे। जात के पैदर गए, लौटत के पैदर आए, साला टंकी छोड़ दियो वहीं। सगरो जिम्मेदारी हमरे बा, उधर से देखो छबिया, इधर से साला टंकी दुआरे छोड़ दियो, कि उठा ले जात तो। जैसे रात में छबिया के चोरी लागत रहे, टंकी के चोरी लाग जात। चार मनई यही खातिर बराती गवा है, चोरी करे गवा है। और इतने तो है हमें बराती ले जाके सौगरी, हमें बता दे तो तोरे साधन नहीं है, हम अपन गाड़ी बुक कर ली, वहाँ पहुँच जाए दोनों परानी। साला आइन तब से हमार स्वागत पर स्वागत, स्वागत पर स्वागत। साला नौ खाओ को 2 घंटा हमारे मारी यार, आज तक गिरात है। अरे वो कहता साला आवत आवत कोहिना पूरा पिराए लाग। केहू को उधर पूछे फूफा कहाँ है, कहाँ नहीं है। सारी रात खटिया पाए रहन एक ठे सेवाने में, सरियम परा रहन वैठा है। चाचा। हाँ भैया। तुमसे कह रहे फूफा के लेके आओ, कहाँ लाओ? अरे हुआँ हेरे तो हम मिलबा नहीं केन। चौराहा देखे हो हमें? अब चौराहा फेरे जाई। नहीं, चाय पानी करे ना जाए मनई। भैया, ना रहे। तुम्हें हेर लेकर आ चौराहा पे। अच्छा चलो ठीक है, बैठो, हम पानी लेके आई थे। बैठो, बैठो, सब पानी पी ले तो मंडी लेके जाओ, हैं? यही देखो। पानी लेके आई थे। यस रिश्तेदारी हम नहीं देखे रहन। अच्छा धरी एक बात, चाय पिए चला गए, केउ पूछे तो नहीं फुफ्फा है कि नहीं है। अब यहाँ जब से आयो तब से जाओ मंडी चला जाओ, हुआँ चला जाओ, ना जाओ। यही इतना फुफ्फा बना है, कपड़ा पहना दे, कपड़ा ले आओ, नियक दे, चल रे। अरे बच्ची छोड़ो, 100-50 रुपया लइ लेव। अब जाना तो शादी ब्याह में कितना खर्चा होइ जात है, बाकी हम तुहें सुई तागा देब। हमार बात पत्थर की लकीर। कहाँ गई रे? चलो बहुत होई गई रिश्तेदारी, हमें पता रहा, कहत रहे तुम्हें घरे से कि खैस लगा दे हैं, कौनी खान बारात चली गई, बारात चली आई, होई गई फुफ्फा वाली बुआ वाली। अब चलो चलिए, बैग लेके आओ बस। का भा गवैया? कुछ पूछू ना मोटका, जान लेहू तू, अब मुँह से ठीक है ठीक निकरे। जात के हम पैदर गए, आवत के पैदर गए, रात में वहाँ चोरी लगा दीन। नाऊ के हाथे दू थप्पड़ मरवबो कीन हमें। सबही दुआरे बैठा रहे, खाइन पीन आराम से बारात विदा भय। एक टंकी हमें थमाए दीन, माड़ो वाड़ा हिला के चलाए के बताइन तक नहीं। पैदर आइत बाटन, पूछत हम का भवा। अब हम रुकब ना, हम जाइत हन घरे। चलो। भौजी, हम जाइत है, और जब तक हमका सुई तागा ना देबू ना, तब तक की मुहार ना। सुई तागा दियो। अरे, गवैया समझाई तो नहीं। का समझाई हम? सबके खुनवा जुड़वाए हैं। सुई तागा दियो और चाबी लियो, जाए के है। अरे बच्ची, छबिया दे। बच्ची ना कच्ची, चलो। बड़कियों के माई से करी है, छोटियों के माई से करत है। भैया, तू खड़े रहो, उनका मनवाए के लाई। थोड़ा आराम करियो, आराम। चलो, पवाए ना दुआरे। अरे। ठीक है, जान लीजिए।